सरवा का बताई, जवन तलब लग गई है। लगाई दारू पिए के। मेहरारू से पैसा माँगा तो बिगड़ जाए, लेकिन मेहरारू के सिवा माँगी तो गाइस देखिए, इतना लोग देखिए जुटे हैं, कैसे कैसे। फोटो देखो इधर। हेलो, हेलो, हेलो। सरवा का बताई, जवन तलब लग गई है। केहू देखातउ नाहीं है गौना में। कैसे जुगाड़ करी दारू पिए के? अब मेहरारू माँगब तो कहे बुढ़ऊ, सुबेरवै नसान है दारू पिए खातिर, लेकिन बिना माँगे काम चले ना। रह जा, कौनो बहाना सहाना मारी, कह दी बुढ़िया हमार ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। ठीक है। आओ रे। हेलो, हेलो, हेलो। का बताई सारे के, इतना बढ़िया बहाना मारे, पता है हम साथे चलब। ए बाबू, ए बाबू, जल्दी से 5 रुपये दे दे, 5 रुपये, 5 रुपये। का होय रे? अब मलाई वाला है, मलाई वाला भाई भाग गया, रोकाए क्या बाटी, जल्दी दे दे। हमरे लगे पैसा ना आया यार। अरे दे दे 5 रुपये, संतरवा वाला उल्ला वाले बाबू। अरे राजू, हमरे पास 50 पैसा ना है, 5 रुपये कहाँ गई? अरे तोरे माई के लगे हमार पेट पिरात, 100 रुपये ले देबेन के है। नहीं, नहीं, दबा, दबा, बाबा, खड़ा बा, भाग जाए। जा, देता रहू, जो पैसो ना है, तो कहाँ देई? हम दे देवा दान का। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पैसा ना है, गाँव के लग कितने शानदार विचार रखते हैं। जग भी नहीं पहुँचे अपने कहे में। हाँ, बेटा, घामे में चली, हम बाल बिनी। अरे, जब बाल ना बिनबे, तो कहाँ मलइया खाबे? हम ना, हम ना, तू तो बात सुना जा। देख, ये चंदाई न कर, हमरे लगे पैसा बा नाई। दे बन्ने। कहाँ देई? कर्जे चली गाड़ी। ना देबा। ना दे पाऊ भैया, जब पैसो ही ना, कहाँ देई? हाँ, ठीक है, तब पछतावा करबा। का पछतावा? हाँ, पछतावा करबा, जिंद कोनो बात ना, जिंद। हाँ, जा। सरऊ 1 रुपया ना कमाए के ना धमाए के, पछतावा करबा। कल निकाल हम पछतावे। हमका खुदे ही ना मिला तो आई सारे कहीं 100 रुपये सोते मिल जात। 80 रुपये के लगे मार के राम चौमा सोई गर्मी में। क्यों रे? बेचारू काका पैसे नहीं पान, दारू पिए खातिर, इनका पैसा दे, मलाई खाए खातिर 50 रुपये। अपने बुढ़वा से दम उबिया गए हैं। ए भगवती गाड़ू, जब इनकर मन कहे पिए खाए के, तो कहिए हमार पेट पिरात, हमका 100 रुपये दे दे। जाते चौराहा पे दवाई लावई, पैसा ले आन, पैसा नहीं, इनका तो फूल दे देबई है। बतावा, बतावा, हम गजब टोपी बाजा आदमी। कहाँ रहे भैया? वहीं रहे, बगिया में। तब अम्मी क्या कभी माई गई अम्मी? अम्मी माई दून है। बताऊँ तो बस, कब बता? सीन गड़बड़ा गया। हम कहाँ रहे भैया? अम्मी का, हाँ, अम्मी ठीक है। सीन तो गड़बड़ हो गया। माई यार, माई, अब एक तो चलने दो ऐसे। माई का करा है, अम्मी का करा है? हाँ। बतावा भला, हम कैसो मजूरी धतूरी करी, 100-50 बटोर के रखे रही थे, ते आज हमसे मांगे के बहाना ढूंढ लेई, पेट पिरात बताई गया। ते सभी कहाँ रहे? वही बगिया में रहे, के तो बिगड़े है अम्मी? तोरे बाबू बिगड़ी है, यो के का बिगड़ भाई? वो तो एक नंबर के दोगला आदमी है, बहुत हरामी है। हाँ, यहाँ भाई। क्यों रे? का हुआ, पैसे मांगत रहे का? हाँ, कहीं 100 रुपये लेके हमार पेट में कभी चौराहा दवाई ले आवे। हम होश मांगत रहे, कहें बेटो 5 रुपये दे, मलाई खा संतरा वाला। मलाई खाई संतरा वाला? हाँ, अब बतावा, हम उनका मलाई खियाई को हमका खियाई? बतावा भला, भाई, मार बेटवा पढ़ाई लिखाई लाए और ऐसी पैसे मांगे आए रहे ना? हाँ, वही तो, माई। हाँ भैया। गोड़वा मीज दी क्या? नहीं, रहत बेटवा, रहत दीजिए, तो पीरा कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। हाँ। खाए वो यार, नहीं कुछ? हाँ, खाए। खाया? हाँ, हाँ। चलो ठीक है, मीज दे। बहुत पिरात रहा, कब्बे से थोड़ थोड़ हम कह रहे, कैसे कही बेटवा के मीजे खातिर नहीं ठीक लागत रहा। यही नहीं, अभी और सुनिए। चला, कर, कर, एक, दो, चीटिंग करता है तू, चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा ले। अगर हम करें तो करें क्या, बोलें तो बोलें क्या? हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। Ready. Hello, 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 hello. अम्मी? गजब टोपीबाज आदमी। तो भैया, पायल चोरी हो चुकी है। ए, अब हाँ, गोड़वा पकड़ी। गोड़वा पकड़ा, मुड़वा पकड़ा। माता जी की पायल गायब, मलाई खाई। मेरे पायल चोरी हो रहा है, मेरे बेटा। उठाओ कहाँ से? उधर ना, ऊपर चढ़ रहे हैं, ऊपर डोरी से। चले। चल, वो चढ़, तू ओका उठाओ बाटे। चले। तो पायल चोरी हो गई। Ready. Hello, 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 hello. अम्मी? सोई गई, सोई गई। गत्ते से मार दी भाई साहब। मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ। कैसा लगा मेरा मजाक? तो भैया, पायल तो चोरी हो चुका है।